कहो माई लोग, मन्ने हम घर से दौड़ भाग के आवत ही कि हमार पतोहिए दोनों खेतवा मा झुराई जात होइहैं ई घमवा मा। और तोरे सन बैठ के यहाँ पकौड़ी अकौड़ी खात है। मने ये कुल कही जात है चोरी चुप्पा? काम करे आओ कि पिकनिक मनावे आओ? कहो बूढ़ा, मने सबेरे से यहाँ झुरात रहे, आधा खेत काट के गिरा देहे ही, और तू अभी आवत हो। बताओ, हमरे तनी आरामो न करी, कुछ खाबो पीबो न करी, तोरे मारा झुराई जाई। का बताई बड़की जिज्जी, बूढ़ा त मारे हिन जिया भारू किहे ही। दिन भर ससुर घाम में जरी के चलो गेहूं काटो, अइहे चौसे चौसे नाप दी है। कोनो मतलब ना निकले इतना पढ़ाई लिखाई के, इतना डिग्री हासिल करे का। मने बीएससी एमएससी कई के बैठी रहन, बियाह करा दिया तो कहीं सब जबरदस्ती। अब चली यहाँ घामे घामे गेहूं काटी हम, इतना खराब दिन आई के बा हमार। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। पापा ने पढ़ाया लिखाया मुझे, सोचा बेटी हमारी ये अफसर बने। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। चौका बर्तन कराया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। सोचा पढ़ लिख के मैडम बनूंगी कभी, मेरे पीछे भी दौड़ेंगे नौकर कभी। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। मुझे नौकर बनाया मेरी सास ने, मेरी सास ने, मेरी मैडम की ख्वाहिश धरी रह गई। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। हाँ दखिनैया, तै तो आज आँख खोल दिहे। मार बूढ़ा क धज्जी उड़ि गए। इनके दोनों बेटवे कथो लायक नाहीं करिन। हाँ माई लोग, अब्बे आवे दे दोनों जनी के। तोरे दोनों जनी के डिग्री और पढ़ाई तो इसके पिछवाड़ा में घुसेड़ दे बताऊ। बहुत तोरे सन कमेटी बनावत है बैठे बैठे। मने गेहूं काटे आहो कि यहाँ यूनियन बनावे आहो? इतने पढ़ी लिखी रहू, इतने काम काज वाली रहू, तो नाहीं किए होतू बियाह, रंडुए घूमतू, के पूछे वाला रहा? जौन दिनों रात पूड़ी कचौड़ी कटत है, अब काट ले जाऊ के पूड़ी कचौड़ी। तो बताई तोरे सबके, बिना परेठा केहू खाना नाहीं सरकत, सबका परेठा चाही। बासी खाना खाए सबके गटई जरत है, लेकिन नाहीं, कुछ कहब तो सब दनदनाई जात जावा। आवे जब दोनों जने बताई तो। अरे, अबे इतना सोचे रहे खाली एक्के बीघा कटाए, अबे इतना ही मशीन बनवा ले, लेकिन अब कुल तोरे सब काटत जावा, वो घामे में झुरा झुरा काटत जावा। अब पूड़ी कचौड़ी सुहारी न बनावे दे तोरे सबका, ले आ जाए तो बताई थे, पानी बिना तरसाई ले। अरे का हो बड़का, काहे इतना गरमान है तू पतोहियन के ऊपर? इतना तड़तड़ाए डारत हो बेचारी, जौन घमवा महिया देखित बस सुबेरवे से भिड़ी हई, और तू मार के एकदम आ हो हिलाए है। ई तो भाई बात गलत है तोहार। बड़का तोहे चाय नाश्ता तो लइके वही के रहा। अब बेचारिन गइया वो खात बाटी, पकौड़ा उकौड़ा थोड़े कहूँ से मंगाई हैं, तो वहू माय तू भेड़ पड़ गए, ऊपर से कटकटाए डारत है उधई के अनहन के। देखा तो छेदी दादा, देख लेव इनके अत्याचार। मने सवेरे सवेरे से भिड़ी है, इनके सब सुकून से जिए खाए ना देत ही। मने आराम आराम नाहीं कइ सकित हमरे सब। अब तू ही समझाओ इन्हें छेदी काका। मने हम तो देखते बाटेन सुबेरवे से, यहीं बगलिए हमरो खेतवा बा, हम भिड़ा बाटेन, तोहरे सबका देखित बा, हम कहित है मलकिन से अपने कि देखो उनके पतोहिए जौन है सुबेरवे से बिना दाना पानी के मने भिड़ी हैं, और केहू चाय पानी लेके नाई है घरा से, वह बतिये करत रहन। तब तक देखित बा यहाँ कुछ चिल्ल गोहार लाग, तब आयन हमहूँ भाई नाई रहिस रहि गए, बगली खेत बा भाई पड़ोसी हो, तो देखे भाले तो परबे करी। तो भाई ये बात गलत है, एकर हम विरोध करब। अरे छेदी, तू ज्यादा तीन पाँच ना करो यहाँ आइके, ना दिमाग गरम बा, तू कुछ पाई जाबा उल्टा सीधा। हमका हमार पतो हुआ ना, हमका पता बा कैसे बाटी, ढेर मुड़े चला जरूरत ना बा। तू ढेर अंदर ही रखा बा, तू हंसिया उठावा चला काटे पीटा, ये बकवास करे ना आया। ए बड़का भाई, देखो, ई बात बहुत गलत तू बोलत हऊ। तू जबरदस्ती बतियात हऊ, तो भाई जबरदस्ती हमरे ऊपर ना चल पाई। तू आपन जबरदस्ती बतियाओ, हम चलित बा अपने खेते में, लड़ो भिड़ो, जौन मर्जी तौन करो। हमार फर्ज रहा आज समझावे के भाई, जौन हम देखेन सुबेरे से वह कहन। अब नाई तोहरे समझ में आवत, ना समझो। तोहार पतुआ हुआ, मारो काटो, जौन मर्जी तौन करो तू। अरे छेदी काका, मरिहे करिहे, कटिहे कैसे? मने मस्ती के है, एक एक अनुच्छेद, एक एक धारा जानी थे। ये हाथ तो लगावे। अब्बे देखा, तुरंत 112 फोन करी थे। मैं इनके खिलाफ केस ठोकवाइत कहा। बहुत इनके बुढ़ापे में बार सफेद रही हुआ, लेकिन ताव ना गया। देखो बड़का, ऐसा है कि हमार बुढ़बक के कहा मानो, पतोह हई पढ़ी लिखी, उ जमाना चला गए, समझू? काम धाम प्यार से करवाई लियो, वही में भलाई है। और नहीं बुढ़ापा में जाबू चक्की कहूँ पिसबू जेले में, तो ये सब गर्मी उर्मी कुल गायब हो जाई, समझू? चलो, अब बहुत मेहनत कियो, चलो घरे चलो, अब थक गए हो जाबे तोरे दोनों जने। चलो कुछ आराम आराम करा, चाय पानी कर लो। चलो उठो, बहुत धूप बा। हाँ दखिनहा, आई गई बूढ़ा लाइन पे। देखियो, ऐसे बोले के चाहिए इन्हें, इनका तो ऐसे होए के चाहिए। ए दर्शक लोग भैया, एक बात हम कहा चाहित है, बहुत फतेह का सुनो। जो हंसे उसका घर बसे, जो हंसे उसका घर बसे, और जिसका घर बसे उससे पूछो कि फिर वो कभी हंसे। ए दर्शक लोग भैया, तनिका लाइक, सब्सक्राइब, कमेंट वमेंट कइ दियो भैया। वीडियो बढ़िया लागत होए तो तनिका सपोर्ट करो।